और चेहरे पे जौन घाम लागत है ना, देखा नूर कितना गजब लागत है ना। भाई केशव ना भोजपुरी वाला गाना गावत है ना, और हमें डर लागत है हम कुछ टकराए ना जाए। और जल्दी से यार केहू जुड़ जाते, फिर बात करे में मजा आवे ना। तो गाय दे बोला। भाई वो कहो। हरियाणा वाला जो गा रहा था, का बोल रहा था? यूट्यूब, का बोलते हैं गलती? भाई अपने से छतौना मार्केट से चलत बाटी सीधा चांदा वाले के, ठीक है। और एक लाइव ब्लॉग यही हमारा बनावत थी कि जब हमसे बड़ा होइ जाबे ना, आपन वीडियो अपने से देखब, ठीक बा। और आप सबके पता ही होए, जितना भी जने क्रिएटर होबा कि एडिट वगैरह करे में कितना टाइम लागत है। सलाम भाई, वालेकुम सलाम। शुभम सरोज के बहुत बहुत स्वागत है भाई। अगर लाइक ना करे तो लाइक कइ दे, और यार अपने दोस्तन के पास शेयर करके सब्सक्राइब कराओ। अपने से छतौना बाजार से चलते ही चांदा वाले मार्केट देख ले जा। शुभम सरोज के यार बहुत बहुत स्वागत है। ट्रैक्टर वगैरह है, देखा बहुत तेज जाता है। और हमसे बीए वाला पेपर दे के लौटे बाटी, ठीक है शुभम, बीए वाला पेपर दे के लौटे बाटी, हम बाटी पीछे केशव और सौरभ बाटन। और क्या हाल है भाई? सब कुछ बढ़िया है। तोसे रिक्वेस्ट है व्हाट्सएप वाले ग्रुप में अपने और जौन आपन से के कॉलेज वाला ग्रुप बना है, उनमें प्लीज वीडियो के लिंक डाल दो ताकि ज़्यादा से ज़्यादा जने जुड़ जाए, ठीक है। और हम बहुत बढ़िया बाटी, आप अपन बतावा भाई। ऐसे हमरे बारे में बहुत मजा लेत हैं। और यही साइड है पूरा कबाड़ खाना, ठीक बा। और कबाड़ में कितना पैसा है तुम्हें से पता ही है। और अब अपने से छाया में आए के बाटी रच के, ठीक बा। यही शायद गैस इंधन उंधन हवे। शुभमो कुछ बोल ना भाई। भाई तीन मैसेज है करन, ठीक बा। हेलो ब्रो, तो इधर बहुत गाड़ी ओड़ी आवत जाता है यार, जाना। और जब तक आपन से के 1000 ना हो जाए तब तक ना जल्दी हो ना पाए। यहीं साइड देखा पूरा मंडी लाग बाटी, ठीक बा भाई। धन्यवाद यार शुभम, शुभम यार तहार धन्यवाद, ठीक बा। ए केशव, ई वाला रास्ता शॉर्टकट है, ऐसे चलबा भाई? ई वाला जाए सीधा वहीं टोल प्लाजा पे। तू यार जानते ना कि इतना दिन से आवत जाते यार भाई, रास्ता वास्ता हमसे पूछ लेबा, ऐसे बता दे तू कबू ना कर रहा बा। शुभम भाई धन्यवाद। सौरभ के मजाक लागत है। सौरभ तो हम मतलब जब हमें ब्रिजेश की यहाँ हुई रहती, इले आई। हाँ, सीधा टोल प्लाजा पे यार, बस बीच में एक मोड़ पड़त है, सब कुछ बढ़िया है। बीए वाला पेपर दे गए, देखा क्यों पूछे बता, हमें लाग हमसे पूछे थे कहाँ गए थे भाई। बीए वाला पेपर दे गए, ठीक बा शुभम। आज संस्कृत के पेपर रहा ना, और केशव के संस्कृत पेपर रहा ना, और सौरभ है ना आईटीआई कॉलेज वाले ना पेपर रहा, तो सब जने साथे ना गए रहे, पर साथे घरे जरूर जाते आधा आधा रास्ता तक, ठीक बा भाई। आप कहाँ बाटा और कैसे बाटा, रख के बता दे। और ट्रैक्टर वैक्टर बहुत तेज जाता है, और एक ठे गाड़ी आता है, देखा, देखा था, कल हमारा भी है भाई। तोहरे पेपर के तोहे बेस्ट ऑफ लक, ठीक बा। यही साइड रथ होत खड़ी है, देख ला। और यही साइड बाग हो भाई, तोहे दिखावत है रच के देर रुक करा, ठीक बा। देखा यार, ठीक बा, पूरा बाग है। और अब अपने से सीधा बाग वाला सफर शुरू करबे, ठीक बा। और बागी में तोहे अब एक ठे मंदिर देखबे जौन बहुत पुराना है, और हियाँ एक ठे पेड़ है ओथा के, उहो बहुत पुराना है। सब कहते मान्यता पूरी हुई जाती, ठीक बा भाई। क्यों कुछ बोले? और जौन तोहे हम अभी मंदिर हो कहे ना, वो वाले मंदिर से अगर जाबा ना, हुआँ निकलबा अविनाश के घरे। आवत दिखा दे यार, ठीक है। और अपने से बहुत जल्द पहुँची वाला बाटी मंदिर के पास। और एक ने अपन फोन वोन चलावत हैं, देखा। और ये देख ले जरा, रास्ता कितना घना है, पूरा जंगली जंगल है। और अपने से अबे चलबी मंदिर के पास, ठीक बा। भाई, ई वाला रास्ता पे हम कभू ना गए बाटी, तो एकरे बारे में हम कुछ नहीं बता सकित, ठीक है। पर ओकरे बाद तो हमसे एक मंदिर के पास जरूर लिए चलबे। मंदिर यहीं बाटे यह बा। तो भाई इधर देखा ढलान कितना है, ठीक बा? इधर ढलान बहुत ज़्यादा है और इधर रोडे खातिर मार भई रही। जब हम जात रहे घरे ना, मार हमरे तो हंसे मजाक लगा था, मार भई रही ही रोडे खातिर। और का, बाकी अपने से बाटी सरहर पट्टी, ठीक बा? और अपने से चलती ढलान एक साइड जहाँ मंदिर है, और ये मंदिर बहुत पुराना है, हम सब जने के दर्शन करावे चाहत ही, ठीक है? ये देख ला, मंदिर के पास अपने से पहुँच चुका बाटी और हियाँ के भगवान जी के हमरे तरफ से बहुत बहुत प्रणाम। तो भाई यही है मंदिर, ठीक बा? यही है मंदिर, बहुत पुराना है, ठीक है? पे हुआँ कुछ पूजा पाठ वगैरह होता दे, यही होता है मंदिर। प्रॉब्लम के वजह से, ठीक बा, आज थोड़ी देर खातिर रुक गए रहन, तो तोहीं से देखात ही मंदिर। देखा, यही है बहुत पुरान मंदिर। ये सब कहत हैं ना, आए के ना, वो जौन पेड़ है उधर एक ठी, ना देखा सकित, और मन कुछ भी बांध दो तो मन्नत वगैरह पूरी हो जाती है। और फिलहाल देखा, चेहरे पे नूर ऐसे है जैसे हमें सिद्धू मूसेवाला गाना याद आता है, "चोबरा दे चेहरे उत्ते नूर दसदा नी, इत्थे उठूंगा जवानी ते जनाजा मिट्ठिए।" ठीक है, तो यही सब है। और हमें घूमे में बहुत मजा आवत है। और अगर मजाक ना, 1000 सब्सक्राइबर हो जाए ना, हम अपने घरे संझा को भी सोवे खातिर और सुबेरे उठवे ना घरे से निकले खातिर। सुशील भाई, सुशील भाई के बहुत बहुत स्वागत है लाइव वाले सेक्शन में। और ये देखत जा हमसे कहाँ बाटी, बहुत पुरान मंदिर है। और हमें इंस्टाग्राम पे एक नया फॉलोअर मिल गया बाटे, नौनह के बहुत बहुत धन्यवाद। और ठीक है, जंगल आप सबके दिखाई देते है, इतना बड़ा जंगल है। और सुशील भाई, अगर यार सब्सक्राइब ना करे बाटा अबे तक तो प्लीज सब्सक्राइब कर दे और एक लाइक कर दे। का हाल बा भाई? सब कुछ एकदम बढ़िया है। अवधी बोलत है, अच्छा लागत है कि नहीं तो है, ठीक है? अवधी बोलत है, अच्छा लागत है भाई, लाइक करे खातिर धन्यवाद। ठीक बा, पीछे हमारे देखा दुई दोस्त हैं, हमसे पेपर देख लौटा बाटी बीए वाला। और ई जो नलका है ना, हमें एक बार बहुत पियास लाग रहा, तब हियाँ हम पानी पिए रहे और तब ये पीछे जौन मंदिर है, एकरे बारे में हमसे जाना रहे, ठीक है। और जौन हमार केशव दोस्त हैं, इन्हों से मिलला, ये है हमार केशव दोस्त और हमरे खातिर साइकिल से आए इतना दूर, और इनकर हम बहुत बहुत धन्यवाद करते हैं। जब हम अमीर हो जाबे, इनका खूब पैसे देबे, ठीक बा। और ये हैं सौरभ दोस्त, ये मतलब बार बार कहत रहन, "हमरे से एक साइड से चला, हमरे से एक साइड से चला।" तो आज ऐसे माहौल बन गया कि इनकरे साइड लाई जाते, इनकरे घरे लाई जाबे, ठीक बा। माघ मेला के का हाल बा भाई? माघ वाले मेला में अपने से जाबे 19 तारीख के बाद, बीए वाला पेपर कंप्लीट हो जाए, ओकरे बाद माघ मेला प्रयागराज में अपने से जरूर चलबे और लाइव आए के आप सबके जरूर देखबे पूरा, ठीक है भाई? हुआँ दतुन उतुन बेच लेबे और तोहन से एक लाइव में दिखाई देबे, ठीक बा? और हे देखा, पीछे ही जौन मंदिर है ना, बहुत पुराना है। हम जूता पहने बाटे, जूता निकाल ना सकित, पर आप सबके दिखावे के कोशिश जरूर करते, ठीक बा? बाकी सुशील भाई, सब्सक्राइब किया कि ना यार? प्लीज यार, एकदम डन के मैसेज कइ दे कि हाँ, डन होइ गया। तो यही है मंदिर यार, ठीक बा? बैक कैमरा दिखाई देते ही। देखा, यही है मंदिर पूरा, ठीक है। और जूम करके तोहन से दिखाई देते ही, या देखा। और वहीं पेड़े में अगर तू मतलब कुछ भी बांध देबा, कलावा वगैरह, तो हर मन्नत पूरा हो जाए। और ये बजरंग बली के मंदिर है, ठीक है। देखा, बजरंग बली के मंदिर है। तो दर्शन होइ गया हो तो एकदम डन के मैसेज कइ देत जा, ठीक बा। जूता पहने ही और ठीक बा, दोस्तन हैं तो अंदर ना जा सकित। आज है बुधवार, कइ दे हो भाई, तोहार बहुत बहुत धन्यवाद करे खातिर। और मंदिर आप सबके कैसे लाग हमें जरूर बता जा। और सुशील भाई, तोहार दिल से यार धन्यवाद। और अगर यार पॉसिबल हो पाए तो अपने व्हाट्सएप वगैरह में शेयर कइ दे, ठीक बा। और हम अवधी में गाना वगैरह गाई थी, तो आप सब इंस्टा पे जरूर चला जाया, ठीक बा। और मंदिर यही है, ठीक बा। और अपने से अब चलत ही दूसरे साइड, देखा मंदिर देख ले जा, और तोहन से दिखाई दी बैक कैमरा लाई पूरा जंगल, ठीक बा। तो यही है पूरा जंगल, देखा जंगल है, मन है, ठीक बा। वही देखा पूरा जंगल है, ठीक बा। तो सुशील के बहुत बहुत स्वागत है। और ये है मंदिर, जूम करके दिखाई देते तोहन से के, या देखा हनुमान जी के मंदिर है। और ई जौन पेड़ है भाई, भाई एका का कहत हन? भाई ढाके के पेड़ है, ठीक बा। ढाके वाला पेड़ है। और एम्मेन अगर सब कहा थे ना, ऐसे मान्यता है कि, और ये जो नलका ही है, बहुत पुराना है। भगवान करे तोहार मनोकामना पूरी होइ जाए। भाई, अवधी में बोले खातिर धन्यवाद और हमरे खातिर प्रार्थना करे खातिर तोहार धन्यवाद। I hope तू जहाँ भी रहा भाई यार, स्वस्थ रहा, खुश रहा और सेहतमंद रहा, ठीक है। और हमार जौन साइकिल तोहे से एक दिखावत ही, ई जौन केशव वाली साइकिल है ना, मतलब ई बहुत पुराने, करीब 8 साल पुरानी ई वाली साइकिल। भाई, सही कहा था कि नहीं? भाई, कहा थे ना और ज्यादा कि कितना? 15 होई सर, 15। भाई, 15 साल बताओ, एकदम तू बोल दा। 15 साल हो गए, 15 साल पुराना। भाई, हमारे और पिताजी के। और तहार ई वाली कितना पुराना है? 5-6 साल पुराना। भाई, इनकर वाली 5-6 साल पुराना है, इनकर वाली 15 साल। और हमार वाली साइकिल जब हम क्लास 3 में रहे, हमार बाबा लाइके दिहन रहे, ठीक बा? ई वाली साइकिल हमार बाबा लाइके दिहन रहे, ई हमार है। और अब अपने से हियें से चलत है, ठीक बा? बाकी चारों जने में से जे भी सब्सक्राइब नहीं करे बाटा, कह दे और मंदिर देख ले जा सब जने। ई मंदिर है, ठीक है। तोहरे मुस्कुराहट भैया मनई के दुख भुलाई दे। ए केशव, कमेंट में आए बाटे कि तहार मुस्कुराहट मनई के दुख भुलाई दे। भाई, धन्यवाद यार, ठीक बा। बाकी आगे देखा, उतना ऊंचा है तो अपने से के पैदल चले के पड़े ऊंचाई पे। और ये पूरा जंगल है, ठीक है भाई। और अपने से बाटे अबे छतौना बाजार से 2 किलोमीटर आगे, और अपने से घर हियें से दूर बाटे कम से कम 11 किलोमीटर। और अपने से पास गाड़ी मोटर नाय बाटे तो साइकिल आई थी, देखा साइकिल, ठीक है। बाकी जे यार सब्सक्राइब नाय करे बाटे, सब्सक्राइब कर दे यार। और अवधी में हम ब्लॉगिंग करत ही तो प्लीज यार सपोर्ट करत जा। का करी, आप सब सपोर्ट करबा तो अवधी इंडस्ट्री के अपने से बहुत बड़ा बनाई सकत ही, ठीक है। हमरे घरे वाले यूट्यूब चैनल के बारे में जान गए रहन, जौन पहिले रहन, तो ओसे ओका मतलब बंद कराए दिन रहन, तो दूसर का बनाए। बाकी छह जने के बहुत बहुत स्वागत है। हमार दोस्तन, हाँ देखा, हुआं खड़ा होइके हमार मजा लेत हैं। एक जने सौरभ हन मजा लेत हैं, एक जने केशव। एक जने सौरभ मजा लेत हैं और एक जने केशव, पर कौनो दिक्कत वाली बात ना बाटे। जलपा मैया के आशीर्वाद लग जाए। भाई, तू जलपा जाना था? हमहू जलपा जाना थी। वैसे आप कहाँ से हैं सुशील भैया, आप कहाँ से हैं यार? हम जलपा जाना थी, मरी माई जाना थी, मतलब मंदिर है ना। और यहीं साइड देखा रच के जंगल है जंगल, मतलब पूरा। तो ऐसे एक बैक कैमरा लाई दिखाई देते ही देखा पूरा जंगल, और इतना घना जंगल है ना कि सूरज के रोशनी मतलब ऐसे दरे दरे दिखाई जाती बस, ठीक है। और यहाँ साइड देखा पूरा जंगल ही जंगल, केशव वगैरह हियाँ बाटेन। ए भाई, करछना रामपुर जाना था? हाँ भाई, रामपुर, ये जौन रामगढ़ के पास है, ओकरे बारे में बात करते हैं। रामपुर जानी। भाई, वही होए ना, करछना रामपुर। भाई, रामपुर जौन रामगढ़ के पास है, प्लीज यार बताई दे। बाकी वहीं साइड है, देखा ट्रैक्टर वैक्टर खड़ी बाटे, माटी ओटी भरात है। और देखा इधर ढलान कितना है। बाकी चारों जने के बहुत बहुत स्वागत है लाइव वाले सेक्शन में। और जे भी लाइक और सब्सक्राइब ना करे बाटे यार, कह दे जा और डन के मैसेज कह दे जा। और यहीं साइड देखा अपने से कितना ऊंचाई बाटी, ठीक बा। और खेत वगैरह देख लीजिए, तो ये है पूरा खेत वगैरह, ठीक बा। और अपने से बहुत तेज चलती, केशव वगैरह पीछे बाटे, आगे है देखा, तो इसे बहुत तेज चला था। और ये वाला रास्ता एक जाते, ए केशव खाली है, अच्छा रहा है, आज ना आए, बाद में चले हुए। भाई तौफीक भाई लाइव में आए बाटे, तौफीक भाई के बहुत बहुत स्वागत है। और तौफीक भाई, लोकेशन तोहें कैसे लागत है? हमसे कॉलेज से पेपर देके जाते घरे। भाई, मिर्जापुर रोड। अच्छा, भाई, मिर्जापुर रोड क्यों जाना था? भाई, आप अपने जिला के नाम बताई दे, अगर मिर्जापुर रोड सुने बाटी, पर उतना कंफर्म ना है बाटे। बाकी तौफीक भाई के बहुत बहुत स्वागत है भाई। और अपने से करथी लाइव, और देखा पीछे कितना जंगल वगैरह है, और सब जने हमें देख के कंफ्यूजन में हैं, ठीक बा। भाई, यही साइड देखा। भाई, यही साइड देखा। हम जाके खा रहे हैं। यही साइड भाई पूरा भट्ठा वगैरह है। कहाँ हेराई गया भैया? राधे राधे भाई, राधे राधे दीदी। और हमसे देखा कौने जगह बाटी। माटी की इधर बहुत बड़ा पठार है, देखा, ठीक है। और ये पूरा भट्ठा उट्ठा पठार है, और यहाँ से ट्रक उरक जाता है, ठीक बा। और ये पूरा भट्ठा उट्ठा पठार है, और यहाँ से ट्रक उरक जाता है, ठीक बा। केशव हुआँ बाटेन। और भाई जे भी देखत है यार, प्लीज लाइक कीजिए। कहाँ पर हो भाई? अभी लगता है घर की तरफ। हाँ भाई, छतौना बाजार पार हुई गवा बाटी और अब चलत ही घरे के साइड, ठीक है। और जे भी लाइक नाहीं करे बा, लाइक की दे जा। और यही साइड लड़किन के खेले खातिर एक ग्राउंड बना बा, वो तो ऐसे देखावत है। वो ग्राउंड है, ये देखा, यही वो लड़किन के खेले खातिर दुकान। और हियाँ एक ठे बहुत ब्रेकर रहन, जहाँ हम गिरे से बचे रहे। बाकी सुशील ब्रो अगर देखत है तो कुछ बोल दा, हाँ नाही, ठीक है। और तौफीक भाई, हम ठीक है, तू कैसे है भाई? एक जने केशव कहत हन कि तहार सब्सक्राइबर सिर्फ सब्सक्राइबर हन, तोरे हारे गाड़े में काम नहीं है, कहत हन पैसे मंगाई ले। तो वही बात पे आज हम अपन स्कैनर अपने पोस्ट पे डाल देबे और जैसी जितना हो पाए मदद करे, करे अपने से मदद करेगा। ये देखा, ये इतने बच्चन के ऐसे पढ़े की उम्र में मतलब काम करत हैं पैसे की वजह से। अब तो मेरे घर नहीं, भाई मेरे साथ ये दो तीन लोग थे, ठीक है, इसलिए नहीं आया और सबको देर होत रही, ठीक बा, तो ओकरे खातिर माफ़ी चाहते ही। और तू फोन ना उठाया तो यही वजह से हमें इलाज की घरे ना आए बाटा, गाड़ी वाड़ी चलावत है, ठीक है ब्रो, बुरा मत माना बच्चों। और पीछे बाद देखा गाड़ी वगैरह उतना आवत जाता है, ठीक है। बाकी सद्दाम, तो भाई सद्दाम भाई के बहुत बहुत स्वागत है लाइव वाले सेक्शन में। और भाई चैनल पे नवा हो तो सब्सक्राइब कर दे, ठीक है भाई। हाईवे वाईवे से डराए उराए के नहीं चाहिए, ठीक बा। हमेशा ना टेंशन फ्री हो जिए के चाहिए भाई। एक जने कहत हन हाईवे वाईवे पे ऐसे मत किए, तो उनका बतावत है कि टेंशन फ्री रह जिए के चाहिए। और खेत वगैरह देख ले जब जीरा एकदम खुश हो गया। चार जने देखत हैं, चार लाइक भाई, बहुत बहुत धन्यवाद। जो मन करे भैया, मैं कुछ नहीं बोलने वाला। भाई यार, तू फोन ना उठाए तो हमें ऐसे लाग कि आप घरे ना होइए, तो यही वजह से ना आया, ओकरे खातिर हम माफ़ी मांगत है यार। और साथ ही ये देखा, तीन जने बाटे, बोले तो दो जने, ठीक बा। भाई, केटीएम वाला भाई आ गया है। भाई, आप पीछे, ओ केटीएम वाले भाई यार, तुम्हारा यही मजाक बहुत अच्छा लगता है। और सर्वेश भाई के बहुत बहुत स्वागत है। केटीएम वाले ब्रो, कैसे आ तू? कहाँ जा रहे हो भाई? भाई, बीए वाला पेपर दई दिन बाटी हमसे और अब जात ही घरे, ठीक बा। गाड़ी वगैरह बा ना, ये देखा, साइकिल से तीन के तीनों दोस्त बाटी, ठीक बा, तीनों जने साइकिल बाटी। तो यही वजह से यार, प्लीज सब्सक्राइबर हमार से बढ़वावत जा और व्यूज इंक्रीज करावत जा और जितना हो पाए उतना ज़्यादा शेयर वगैरह करत जा आप सब। का करी, आप सब की वजह से हमार से एक लाइफ चेंज हुई है। केटीएम भैया, आपसे निवेदन है कि ऐसा कमेंट क्यों कर रहे हो? कोई भी क्वेश्चन तो कर सकते हो। ब्रिजेश भाई, केटीएम भाई कल ही बात आए दिन रहन कि वो ये सब मजाक में बोलत हैं, ठीक है। तो केटीएम भाई, आप रच के यार समझा यार कि मतलब उन्हें ना अच्छा लागत। बाकी छः जने के बहुत बहुत स्वागत है। जे सब्सक्राइब और लाइक ना करे बाटे, निवेदन है यार, कह दे जा, ठीक है भाई। पाँच लाइक हो गए बाटे, बहुत बहुत धन्यवाद। और छः जने देखत हैं, एक लाइक और कह दे भाई, जे ना करे बाटा। और अपने से पहुँची वाला बाटी भाई, कौन बाजार है? कालिकागंज मोड़, कोइरीपुर से वाला पर अपने से पहुँच गए बाटी। सर्वेश है, सर्वेश भाई, कोइरीपुर से वाला पहुँच गए बाटी अपने से। एक झलक अबे तोहन से दिखावत है, ठीक बा। तो हमसे सफीपुर से आए छतौना बाजार और छतौना बाजार से कोइरीपुर से वाला भाई है, सफीपुर से छतौना बाजार और हुआं से वाला ना। तो भाई सही बोलत है, मजाक भी करो लेकिन हद से ज़्यादा मजाक अच्छा नहीं लगता मेरे ख्याल से। ये भैया बात सही है। और कोलीपुर से वाला बाटी अपने से, ठीक है। और यही साइड देखा भीड़ उड़, ओ ओकर भरा हुई साइड बा। चल भाई, बाय बाय। तो अपने से देखा, और अब अपने से चलबे घरे के साइड, ठीक बा। ये देखा कोइरीपुर से वाला, तो यही है कोइरीपुर से वाला। और इधर देखा, एक मंदिर है ना, ये बहुत पुराना है, ये खेसारी लाल यादव आए हैं, ठीक है। ए भाई, आवा, हाँ, हुआँ जहाँ होते बैडमिंटन हो। चलबा? बीच में खड़े की चला। और तुम्हें से लिया के चलते जहाँ बैड में। बाय बाय नहीं बोलने का, जय श्री राम बोलने का। सर्वेश भाई, बात बहुत सही किया। और ब्रो, अब ये इधर ये लेता और अपने से चलते जहाँ हमसे ना कभो कभो आई थी, ओका खेले। तो ब्रो, अपने से चलती मैं जहाँ हमसे कभो कभो आई थी खेले खाले, ठीक बा। और सर्वेश, I hope जहाँ भी होबा, स्वस्थ, खुश और सेहतमंद होबा। और यहीं साइड है ना, मतलब कोइरीपुर सेवालक लगे, यहीं साइड टूर्नामेंट होत है। वो कौने चीज़ के पता है? वॉलीबॉल के, ठीक बा। यहीं साइड वॉलीबॉल के टूर्नामेंट होत है। देखा, हमरे पीछे हैं केशव और हम दुनों जने आए रहे बीए वाला पेपर दे। पेपर बहुत सही गवा बाटे और हम चार क्वेश्चन छोड़ दिन बाटी, का करे लिखे के मन नाय रहन और हमरे अउतो नाय रहन, ठीक बा। बाकी आप सब केशव से बात करी चाहबा कि नाय? अगर मन होई तो बताओ जा, ना होई तो वो बताओ जा। केउ कुछ बोले? हेलो, ओए केशव, लगा आइए। तो इधर वो सब होत है और वहीं साइड एक ठे पेड़ है नीमी के, बहुत पुरान, ओकर पूजा होत है, ठीक भाई, तोहन से वो दिखाई देत है। और यहीं साइड है एक ठे इनारा, बहुत पुरान, देखा हमरे पीछे, देखा वो इनारा है, ठीक है, बैक कैमरा से दिखाई दे देत है। देखा, ई बहुत पुरान इनारा है, ठीक है, और ई बहुत पुरान पेड़ है। और अब अगर हम जूता ना पहने होते, या देखा, जूता अगर हम ना पहने होते तो घंटी वगैरह जरूर बजाए, पर देवी जी के मनाए लेते हैं। भाई, भाई, मैं कुछ तो बोलना चाहती हूँ। जी दीदी, बोलिए, कुछ भी बोले कोई बेझिझक आप बोला, ठीक है। बाकी अब अपने से हियें से रवाना होए वाला बाटी, और आप सबसे रिक्वेस्ट है, आप सब अपने व्हाट्सएप पे शेयर कर दे जा और एक मैसेज टाइप कर दे कि लड़के के जितना हो पाए उतना सपोर्ट कर दे जा, ठीक है। बाकी जेकर जौन क्वेश्चन होए वो सब जरूर पूछ सकत है। केशव हमरे फोन में बिजी बाटेन, ठीक है, पर तुम मुझे कॉल करो। अरे कॉल ना कर सकित, लाइव चलत है दीदी, ठीक है। और अब अपने से हियें से होई वाला ही रवाना भाई। एकर राज के तू बात करत रहा इनसे, से। बंद करी ना? ना ही बंद ना। हाँ, लाइव खत्म होने के बाद, ठीक है। और हाँ, हियाँ रच के इंटरनेट प्रॉब्लम होता है, ठीक है, हियाँ रच के इंटरनेट प्रॉब्लम होता है, तो अगर 1 मिनट खातिर फ़ोन बंद हो जाए तो आप सब परेशान मत हो जाए, ठीक है। ब्रो सॉरी, वो इंटरनेट प्रॉब्लम की वजह से अपन लोग बात नहीं कर पाए। और उसे देखें तो ना हो केशव, ठीक है। बाकी सॉरी, इंटरनेट प्रॉब्लम से थोड़ी देर खातिर ग्लिचिंग हो गई रही। और अब अपने से हियाँ से चलत बाटी चांदा चौराहा के साइड, ठीक बा, छतौना बाजार चांदा चौराहा। बाकी जे भी देखत है हमें, ओकर बहुत दिल से बहुत बहुत धन्यवाद, ठीक है। ऐसे उतार लो ना। लाला सराय, ई का है बे? लाला सराय, लाला सराय का है? कौने जगह का एड्रेस आए भाई? कौने जगह का एड्रेस हवे लाला सराय? हेलो, केउ हमें बताए कौने जगह का है? और यहाँ साइड घर और देख ले जा, पूरा एकदम कतई जहर जहर बना बाटे। भाई, लाला सराय कहाँ बाटे? अच्छा, लाला सराय जानिए, साले जगह के नाम है, बाग है। भाई सर्वेश हुआँ आई जाबे, टेंशन मत ला, ठीक बा? और अभी नहीं हो भाई, ऐसे लाइव ही है में, ठीक बा? और केशव हमरे सुनत रहने, देखा, भोजपुरी वाला गाना, पता ना है का, हमरे समझ में ना आवता। अबे, कहाँ समझ में ना आवत है? भाई, हम पंजाबी गाना सुनत ही, वही हमरे समझ में आवत है। भाई, एक केशव पूछे नहीं। और जे भी देखत है यार, प्लीज एक ठे मैसेज कइ दे, ठीक है? भाई, केउ कुछ बोले? Hi, hello. अरे एक जने के देखा था, महान इंसान यार, इसी मैसेज कइ दे। बाकी देखा केशव, अबहीं छः लाइक है ना। वाह, वाह। तो भाई लाइव स्ट्रीम करे समय सब्सक्राइबर मिलत हैं और हम नए नए आदमी से मिलत ही, तो यही वजह से लाइव करत ही। बाकी शॉर्ट वीडियो चैनल पे अपलोड होता है। और देखत जे कितना ट्रक वगैरह यही साइड से जाता ना, और हम लाइव करत ही तो ऐसे एक मजा आवत है कि नहीं? हाँ बोलो जी, क्या बोली आप? हमसे क्वेश्चन करें, हम बोलत ही। ठीक है। हेलो, केउ कुछ बोले यार? अपने व्हाट्सएप ग्रुप में शेयर कर देवा करा हमें, और नीचे लिख दे, ले जावा करा कि सपोर्ट this boy, या फिर इस लड़के की हेल्प करिए, या फिर एक बार लड़कियों को देख ला, अच्छा लागत है कि नहीं। भाई केउ कुछ बोले? हाँ नाही। और हमरे साथे देखा एक जने केशव हैं, वो चलत हैं। और ये कब्बे से चलत हैं। का हो सर्वेश, लाला सराय जान गया भाई कहाँ बाटे, ऐसने लाइव में आवत है, ठीक बा। बाकी एक जने भैया हैं जात हैं। और हमारी इच्छा रहन तो ऐसे कि ये वाले बाग देखावे के, पर हे भाई चल बर रच के उधरिए जाए दे। जी हाँ, आप बोले, सब कुछ सुना रहे और बहुत ही जल्द अपने से पहुँची वाला बाटी टोल प्लाजा के पास। राम लाला सराय में ही हैं। अच्छा, बड़का जहाँ मैच होती ना हो सर्विस। सर्वेश कुछ बोलबा, जहाँ मैचो होती ना? भाई टिफिन नहीं देन बाटा, भूख लागत है। आप टिफिन लेकर आए। भाई मोबाइल लेके चल सकत हैं, टिफिन लेके नहीं चल सकत हैं, देख ला। कहा दिन बैग लेके चलता है तू, बैग इनकर है भाई, हमार ना होए। का? वो टूटी हुई घड़ी है या ना? तो के तालाब के पास हूँ। अच्छा भाई, कल तार फोन स्विच ऑफ हो गया, फोन लगावत रहे। ठीक है, ऐसे का करे? और यहीं साइड से यार मनई उनई बहुत आवत जात है। और हमार नेट पता नहीं कब खत्म हो जाए, और जब नेट खत्म हो जाए तब हम वीडियो एडिट कर लेबे रच के, ठीक है। और रोलर बहुत बड़ी बड़ी जाता बा, देखा, जौन है, जौन नहर वाले रास्तों ना ही आके निकलत। हाँ, और जौन भाई यार स्विच ऑफ होई, गरम चार्ज नहीं रहा। अच्छा, और राजकुमार चौहान, भाई राजकुमार चौहान के बहुत बहुत स्वागत है लाइव वाले सेक्शन में। और भाई आपका कैसे बाटा और कहाँ से बाटा? और अपने से पहुँचे वाला बाटी टोल प्लाजा पे, बाटी हाईवे पे देख लेते हैं, ठीक बा? हाईवे पे बाटी, ठीक बा? और टोल प्लाजा तो ऐसे दिखाई देते ही, देखा टोल प्लाजा 1 किलोमीटर। राजकुमार चौहान के बहुत बहुत स्वागत है। टोल प्लाजा हियाँ से 1 किलोमीटर है। तो भाई टोल प्लाजा हियाँ से है 1 किलोमीटर और अपने से आराम आराम चलती। और तुहें से दिखाई देत है बाभनपुर, ठीक बा? अगर बाभनपुर के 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 जानत है, एकदम हम बताई दे। या देखा, यही है बाभनपुर। भाई ये जानत है तो हमरे साथ ही बाटे। अरे, ये हमरे रिश्तेदारी है। हाँ? हमरे चाचा। भाई चांदा हियाँ से बाटे 6 किलोमीटर। आ देखा वाह, सॉरी दिखाए नहीं पाए, पर चांदा हियाँ से 6 किलोमीटर। चांदा हियाँ से 6 किलोमीटर। और सर्वेश सेठ है, का हो सर्वेश? और के हमें देखा था यार, एक ठे मैसेज कइ दे। और तबहीं जौन बे नेट छोड़ेस ना, जौन बे ब्रजेश फोनो करे ना, ओकरे वजह से दुई जने चला गए छोड़ के लाइव। आजकल के केहू वेट ओट ना एक करत, बढ़िया है। तो यही खातिर ब्रजेश के ऊपर गुस्सा एक मन करत है। तो एक जने के महान इंसान हमें देखत है यार, प्लीज बताई दे। और अपने से बाटी फोर लेंथ पे, ठीक बा भाई? एक फोर लेंथ बोलत हन ना भाई, एक फोर लेंथ बोलत हन, फोर लेंथ पे बाटी। लेकिन हमें देखत हन, ठीक बा? पसंद कर। भाई हमें पसंद करत है। और गाड़ी ओड़ी ने कितना तेज सर्विस देखना है। सर्वेश देखना है, हम ना समझ पावत ही। मैं ही हूँ। अच्छा, वो एक महान इंसान एक। और यह देखा, यही वाली गाड़ी हम अपने पापा के एक दिन गिफ्ट कइ देबे, ठीक बा। और आगे बाटी अपने से कसईपुर, और कसईपुर तोहई से दिखावा देई ना कहाँ बाटे। हम देखा था यार। अच्छा, तो ब्रो अपने से देखा हियाँ बाटी और कसईपुर, ठीक बा। और हियाँ से टोल प्लाजा है 550 मीटर, कसईपुर में बाटी अभी। भाई कुछ खा लो। जी हाँ, भूख लाग बाटी, अब घरे जाबे नहाए के तब खाना खाबे। यार दुई बार नहाबे का आज? नहाए मतलब घरे पहुँच के खाना खाबे। और तोहई से देखा दी टोल प्लाजा हियाँ से है 550 मीटर। देखा बा। और ये रास्ता जात है वहीं रामगंज, बोले तो कोइरीपुर, कोइरीपुर होई के रामगंज, ठीक बा। और अपने से टोल प्लाजा पहुँचे वाला बाटी। और हियाँ कसईपुर में हमरे दोस्त के बियाह है, वो अप्रैल में, उनका नाम है दीपांशु। परथी रोटी दाता, मतलब सर्वेश शेखर, मतलब हम ना समझ पाए। के लखत है? हमारे बाप का बाप। हाँ? ये उतर जाएगा यार। हमारा ना नहीं मतलब। दाढ़ी उढ़ी ना बनवाबो का? चला आज बनवाए। कहाँ बनवाओ? चढ़ाई दे भाई। सोनावा में शादी है। अच्छा, तो भाई कसईपुर में ना है, सोनावा में है भाई। सोनावा वहीं पीछे रहन ना। हाँ। तो भाई सोनावा पीछे छूट गया, वहीं हमरे दोस्त के बारात जाए, ठीक है। और एक जने हियाँ एक देखा लगा क्यूआर कोड के पैसे वैसे भेज दे। अच्छा पार्टी, भाई हमार शादी बियाह ना हो तो तुम्हें पार्टी दे दी ना, हम नया फोन वगैरह ली नहीं, पर ऐसे कुछ होता है तो पार्टी जरूर देवे, ठीक बा। और अपने से पहुँचे वाला बाटी टोल प्लाजा पे, ठीक है। और फोन एस से एस करे के पड़ता है। बाकी हमें दुई जने सब्सक्राइब करे के कह रहे हैं, उनका हम अबे सब्सक्राइब नहीं करे बाटी, तो लाइव खत्म होए के बाद पहले काम होए होए। और आज हमारी इच्छा है कि दाढ़ी ओढ़ी रच के बनवाए बनवाए ली, तो यही बारे में आप सब का कहा था, बनवाई कि रहे दी? कबो यार झूठा नहीं पार्टी देते। अच्छा, कबो झूठा ही पार्टी दे दे। ठीक है सर दोस्तों, का हम झूठा इनमें पार्टी देबे, ठीक बा, का कबो जानते? एक टाफी और एक पैकेट बिस्कुट अपने से जौन खात रहे, छोट के रहे, दुई वाला, 2 रुपये के चूरन लेबे और 5 रुपये के लेबे नल्ली, ठीक बा। पार्टी अपने से करे हुए, वो पता है कहाँ? लाला वाले सागर पे। और तोहई से दिखाई दी एका टोल प्लाजा, ठीक बा। केशव हावागंज टोल प्लाजा ही है, देख लीजिए, ठीक बा। वहीं साइड पूरा दुकान उकान लाग बा, ठीक बा। वहीं साइड दुकान उकान लाग बा और यहीं साइड टोल प्लाजा है और अपने से चलते पार होई। तो टोल प्लाजा देख लिया आप सब, अब चलिए पार हो जाए। तो अब अपने से होए वाला बाटी टोल प्लाजा के अंदर एंटर, ठीक बा। टोल प्लाजा अपने से अंदर जाते ही, ठीक बा, यह देखा। भाई, टोल प्लाजा के अंदर है बाटी, यह देखा, ठीक बा। और हमरे पीछे है टोल प्लाजा। पीछे देखा, वहाँ है टोल प्लाजा, ठीक बा। पेट्रोल प्राइस के पहले क्या उधार? भाई, पेट्रोल पंप के पीछे क्या उधर टूर्नामेंट हो रहा है? भाई, टूर्नामेंट ना होता, ठीक बा। ये साइड जौन पेट्रोल पंप पड़ा है, टूर्नामेंट ना होता। वैसे कौने टॉपिक पे बात करता है यार सर्वेश? तोहरे कैती वाला पेट्रोल पंप बात करता है, गुलालपुर वाला? गुलालपुर में बाटा तू, जहाँ पेट्रोल पंप ही अपने को स्कूलों के लगा। केशव के देखा, वो कैसे बड़ा हंसत है भाई, कैसे बहुत हंसत है, पता नहीं का करे। गजब के एक मनई हमें कहा रहन कमेंटों में, "बे मैच हो रहा है क्या टोल प्लाजा के पीछे?" भाई मैच वैच ना होत बा, ठीक बा, मैच वैच ना होत बा, टेंशन मत ला। और भाई मैं निकल रही हूँ लाइव से जी, अगर कोनो काम हो आप बेझिझक जा सकत हैं, ठीक बा, कोनो दिक्कत वाली बात ना बा। और तीनों भाई आर्यन, शिवन, भाई आर्यन, शिवन के बहुत बहुत स्वागत है हमरे लाइव वाले सेक्शन में। और राधे राधे हमरे तरफ से आपके, ठीक बा, राधे राधे भाई, राधे राधे आपो के। और अपने से बाटी हियाँ फुल लेंथ पे, ठीक बा। और लाइक आप कइ दिन बाटिन तो प्लीज सब्सक्राइबो कइ दें, ठीक बा, और हमें सपोर्ट करें। भाई सर्वेश, पेट्रोल पंप हियाँ टोल प्लाजा के पीछे ना होत बा। भाई कहाँ गए? कलियागंज, कालियागंज, पता नाहीं का। भाई हमें नाहीं पता, ठीक बा सर्वेश। सपोर्ट कीजिए भाई जी, हमरो साइड से आपके सब्सक्राइब बैक जरूर कइ उठे, पर आपो कइ दे, ठीक बा। और करे के बाद हमें डन के मैसेज कइ दे लिखते प्लीज। बाकी अपने से बाटी टोल प्लाजा हियाँ फोर लेन पे, ठीक बा। बाकी तीनों जने के बहुत बहुत स्वागत है, जे भी देखत है। और यही साइड अपने से देखा, इधर साइड पूरा गांव है, यही साइड पूरा हाईवे है। और सामने वाला रच के आप सब नज़ारा देख ले जाए। कर दी हूँ भाई जी, धन्यवाद। एहन केशव हमरे साथे गए रहन बीए वाला पेपर दे, ठीक बा। और सुनत हन भोजपुरी गाना शिल्पी राज के। और धन्यवाद, ठीक है भाई। गाड़ी ओड़ी एक की बहुत तेज तेज ज़्यादा, ट्रक व्रक देख ला, ट्रक गाड़ी, केशव पीछे एक ठी गाड़ी और वहीं साइड एक ठी, तो ये छाया माई बाटी। सब जने के बहुत बहुत स्वागत है, ठीक बा। आप सब कैसे बाटा और खाना पीना दोपहरे खाया कि नाहीं, ठीक बा, तनी बताए दे जा। आठ लाइक भाई, धन्यवाद आठ लाइक खातिर। और जे भी सब्सक्राइब नाहीं करी बा, कइ दे जा, ठीक है। और अपने से पहुँचे वाला बाटी चांदा छतौना बोले तो, सफीपुर से पहले अपने से छतौना, और छतौना से अपने से आए कबे कहाँ कालिका नाही टोल पिछवा जौन कोरीपुर से वाला, ठीक है। अपने से छतौना बाजार से आए तो का, अरे यार, का कोरीपुर से वाला, ठीक बा। छतौना बाजार से कोरीपुर से वाला और कोरीपुर से वाला से टोल प्लाजा और टोल प्लाजा से आगे बाटे हियाँ, और हियाँ से चांदा ज़्यादा दूर ना बाटे। कुल मिलाए के 8 किलोमीटर डिस्टेंस होइ गया बाटे, 3 किलोमीटर और अपने से चांदा पहुँच जाबे, ठीक है। बाकी दुई लाइक और कंप्लीट भाई, नौ लाइक, नवो जने जे भी लाइक किए, बहुत बहुत धन्यवाद। और अगर सब्सक्राइब नहीं करे बाटा तो कइ दे जा। और अपने से बाटी हाईवे पे, ठीक बा, हाईवे पे बाटी लाइव कर दी। बाकी आप सबके बहुत बड़ा ट्रक के ऊ देखा दे ना, जेपे रे पिलर उलर लाग रहा थे। और आप सबके कोनो भी क्वेश्चन हो तो बेझिझक यार पूछे जाए, अगर आप सबसे बातें करे के मारा लाइव आई थी हम, ठीक बा। बाकी आप सब जहाँ भी रहा, स्वस्थ रहा, खुश रहा और सेहतमंद रहा। तो ई दे देखा ट्रक है, ठीक बा। और देख ले जा कितना मोट मोट कमानी उमानी रखी गई बाटी। और पंजाबी अंकल उतरत हैं। और ऐसे एक ना, दो ना, मतलब ऐसे बहुत ट्रक। सर्वेश सेठ है का हो सर, सर्वेश। ऐसे सब जने आवत जात हन, ट्रक इधर पूरा खड़ी बाटे, ठीक बा। भाई के यार डिसलाइक कइ रहे से यार, हेलो के डिसलाइक करे से? पाँचों जने में से जे भी लाइक सब्सक्राइब ना करे बाटे कइ देते यार। और वीडियो में हमें कुछ इम्प्रूव करे के होई तो ओका बताओ जा हमें, ठीक बा। बाकी डिमोटिवेट मत करत जा, काहे आप सबके एक लाइक और सब्सक्राइब के वजह से हमें बहुत ज़्यादा मोटिवेशन मिलत है, ठीक है। और अपने से पहुँचे वाला बाटी चांदा वाले मार्केट में। बाकी आर्यन बाकी अब तोहन से देखा दी चांदा, ठीक बा। देखा चांदा हियाँ से ज़्यादा दूर ना बाटे। ब्रो, चांदा हियाँ ज़्यादा दूर ना बाटे, अपने से चांदा मार्केट पहुँचे वाला बाटी। 9 किलोमीटर साइकिल चला लेन बाटी और हियाँ से 2 किलोमीटर और आए, ठीक बा। और अपने से बाटी अयोध्या वाले रूट पे, अपने से बाटी अयोध्या वाले रूट पे, ठीक है भाई। एक जने बे ना डिसलाइक कइ देहेन। ये देखा, 9 रहन, 8 होइ गए। तो भाई, एक जने डिसलाइक कइ देहेन, पता नहीं का करे, कौने बात की वजह से। तो प्लीज़, जे भी नाई करे बाटी लाइक यार, लाइक कइ दे, ठीक बा? हाँ भाई, ऐसे मैसेज आता रहता है, ये देखो, बहुत है, ठीक है। बाकी दुइ जने के देखा था, एक ही मैसेज कइ दे और लाइक ना करे बाटा लाइक कइ दे, सब्सक्राइब ना करे बाटा सब्सक्राइब कइ दे। और हमारा कोचिंग सेंटर नया ही खुला था भाई, जहाँ हम कंप्यूटर क्लास करे आई थी, अब ओकर जगह बहुत जल्दी शिफ्ट होके ही आई है। और अब हमें 3 किलोमीटर दूर आवे के पड़े। चलो, ठीक है, हम अपन ढाबा दिखा दें। और तो ऐसे चलते ही आप भाई, हमरे गाँव में एक जने अमीर आदमी है, उनका ढाबा दिखाई भाई, नंद गाँव ना। हाँ, हमारे पीछे चाचा लगते हैं। तो भाई, तो हम तो जाए देर ना होत बा। गलत डाल दिए, बनवा ले। हमें तो अपने मामा के यहाँ जाए बा। ढाबा दिखा दे बाहर। भाई, हमें अपने मामा के यहाँ जाए बा और हमरे सब्सक्राइबर से निवेदन है कि हम अपन क्यूआर कोड, अबे क्यों देख ना आए, अबे बात ना बोला। भाई, जे देखत है हमें, आप सबसे निवेदन है कि आज हम अपन क्यूआर कोड अपने पोस्ट पे लगाए देबे और आप सब जितना बा उतना हेल्प करत जाए, ठीक है? का करे, हमें से के पैसे चाहिए, ठीक बा? सीधी सी बात। हियाँ चांदा बाजारी में चार पाँच जने अहन जौन मतलब दिमाग के संतुलन से ठीक ना है बाटन और अपने से देखा चौराहा पार होइ गया बाटी और चलत ही ढाबा नंद गाँव है, देखा यही चलत ही 500 मीटर दूर है, ठीक है। और जे देखत है एक ही मैसेज कइ दो भाई, भाई नंद गाँव जाल जरूरी बा। भाई यार, तू दूरी से चल रहा है यार। नहीं यार, चल। अंदर अंदर वो चल रहा। हाँ। तो हम जाना था। भाई, इन्हें जाना थे नंदगांव ढाबा वाले, और इनके वजह से हम जाने लगे हैं आज। भाई, ऊपर से नीचे से चला। हाँ, नीचे। भाई, अपने से ऊपर से ना चलबे, देखा, ऊपर से ना जाबे, नीचे से चलबे, ठीक बा? का करे, अपने से करत ही लाइव वाला स्ट्रीम, और बार बार हमें अपन हाथ चेंज करे के पड़ता है। और केशव हमारा फोन एक पकड़न, हमें बहुत अफसोस है यार, ऐसे मतलब कुछ कह नहीं सकते हम जाना। और यार, दुइ जने देखा था, मालिक के है, एक मैसेज कइ दे यार। और एक जने पता नहीं के रहन भगवान, और यार डिसलाइक कइके चला गए, हम डिमोटिवेटेड होइ गए। तो प्लीज़ यार, आप सब लाइक कइ दे यार, आप सबके लाइक और सब्सक्राइब से हमें मोटिवेशन मिलते है और हम नया वीडियो बनाई थी, ठीक है। और बाकी अपने सब देखा नीचे वाले रास्ते से चलत ही और पूरा इधर देख ला हाईवे है ऊपर, नीचे वाले रास्ते से चलत ही, आगे पड़े नंदगांव और वही देखावे के मारा अपने से एक ही चलत ही, मतलब 1 किलोमीटर दूरी वाले एरिया से चलत ही, कि नहीं भाई? और यहीं साइड है देखा पीरा उरा खेती पूरा, ठीक है। बाकी एक जने देखत है, एक जने यार एक ठी मैसेज कइ दे, ठीक बा। अब अपने से छाया में आई गए बड़ा देर बाद, और दुइ लड़के हमें देखत है ना, और उनका लागत है कि हम केहू से बात वात करत की आवत है, मतलब केहू से समझ सकत है आप सब। और हमें जड़ात ना बाटे, पर दाढ़ी वगैरह बड़ा बड़ा है ना, तो अच्छा नहीं लागत बिना टोपी लगाए। और हाँ, आप हमार दाढ़ी वगैरह बनवा ली कि नहीं? केहू बोले हाँ नाही भाई, ऐसे बोल दी बनवा ले भाई। ये है हमारे चाचा का ढाबा। हाँ? ये हमारे चाचा का आईटीओ साहब। आईटीओ साहब। भाई अपने से हियाँ पहुँचे बाटी, ठीक बा? और यहीं साइड देखा छेड़ी वगैरह चल रहे। आईटीओ साहब नहीं। हाँ? चाचा का ही। ठीक बा? ये देखा यार, क्यों कुछ बोले, ऐसे कुछ बोलते नहीं बाटन यार, केशव ऐसे कुछ बोलते नहीं बाटन, इनके से कुछ बताओ। आंसर पूछिए इनसे। भाई कुछ पूछे, कोई पूछा, एक दिन दादा देखा अकेले ही है, मौजूद हैं, तो इनसे दिखाओ थे। यह बाटन। तीनों जने के बहुत बहुत स्वागत है लाइव वाले सेक्शन में। और वीडियो देख लीजिए अपने से बाटी हाईवे के वाले नीचे वाले रास्ता पे। और तोहई से दिखाई देता ही गाँव के खेती वाला सीजन, ठीक बा? हियाँ हर चीज बोवा गवा बाटे और अपने से आइ गवा बाटी ऊपर। तो रास्ता के नज़ारा तोहन से कैसे लाग, हमें जरूर बताओ जा। और सुल्तानपुर हियाँ से है 36 किलोमीटर और अपने से पहुँच गए बाटी नंदगांव ढाबा, ठीक बा। अपने से पहुँच गए बाटी नंदगांव ढाबा और तोहन से दिखाई देते ना भाई, रिन्यूअल करथन का ढाबा के? और भाई, ढाबा के रिन्यूअल किया जाता है, ठीक है। अभी 2 दिन पहले तो आए रहे। 2 दिन पहले तो आए रहे। 2 दिन पहले का करे? मतलब गाँव रहे, चाचा से मिले के रहा। चाचा से मिले के रहा न कि एक घूर देखे के रहा? नहीं यार, आई है। भाई, हे देखा, अपने से पहुँच गए बाटी नंदगांव ढाबा, ठीक बा? देख ले जा, ढाबा नंदगांव, ढाबा नंदगांव ही है, ठीक बा? हियाँ अमीर अमीर आदमी भाई आवत हैं, ठीक बा? हियाँ अमीर अमीर आदमी आवत हैं नंदगांव ढाबा में। और अगर आप सब हमें सब्सक्राइब कई कई के अमीर बनाए देता तो हम आप सबके लिए आए होंगे हियाँ पक्का। और यही साइड ईंटा ऊँटा पथात है, जे भी एक जने देखा था, हम एक जने खातिर देख ला, पूरा दिखाई देत है। ईंटा भट्ठा, वही साइड है हमार बीए वाला कॉलेज है, देखा दिखात है। वाह भैया है, ठीक है, वाह वाह, देखा भैया है बीए वाला कॉलेज। भाई, आपन न होई तो का बा, केहू का है। और हियाँ हाईवे पे ट्रक वगैरह, गाड़ी वगैरह बहुत चलत है, तो हमें फोन दूसरे हाथ में लेके पड़े, काहे सेफ्टी से रहेगा, है ना। और ढाबा मतलब भट्ठा है, देखा, ईंटा ऊँटा पथाना है। और मैं देख रही हूँ दीदी, धन्यवाद हमें देखे खातिर। और हम अपने यूट्यूब परिवार से पूछे चाहत ही, ठीक है, दाढ़ी वगैरह बनवा ली कि ऐसने न अच्छा लागत है। और हाँ, हम आप सबसे एक बात बतावे चाहत ही, हमार लाइफ ऐसे आहे ना, सुबेर हमार घरे होत है और 9 बजत बजत हम दूसरे जगह पहुँच जाई थी, 12 बजत बजत दूसरे जगह पहुँच जाई थी, 3 बजत बजत दूसरे जगह, मतलब एक दिन में हम चार पाँच लाइफ जी लेई थी। फैमिली लाइफ, फ्रेंड लाइफ, खुद के लाइफ, मतलब पर्सनल लाइफ और रिश्तेदार उश्तेदार के कुछ आवे जाए के लायक बा, ठीक है। और अब अपने से पहुँचे वाला बाटी है हियाँ, मतलब पेट्रोल पंप आहे ना नंदगांव ढाबा के आगे। जो बूढ़ा मदद के रहा। भाई, यहीं से पेट्रोल लग गया रहे। ये देखा, यहीं से हम पेट्रोल लग गए रहे, इन्हें बुढ़ापा आदमी की मदद करे। भाई, तू होगा वीडियो देख रहा। ए भाई, हमारे वाली वीडियो देख रहा ना, आप सब ना देखो, जाके देख लेते हैं। ये पेट्रोल पंप है यू। बाकी हियाँ एक बार राती का रहे पेट्रोल भरा हो। और जानते हैं, कहन का हो, कहाँ से लौटा, डबल मीनिंग में बात कर रहा है। और गाड़ी ओड़ी है, देखा, इतना इतना तेज तेज जाता है, ठीक है। ट्रक उरक देखा था, एकदम हवा होइ गई बाटी। और तोहई से हमार लाइव आउ अच्छी लागत है कि नहीं, पहले हमें एक बताई दे जाए एक जने। भाई, गाड़ी इतना तेज जाता ना, दिमाग के दही कइ देता। मैं देख रही हूँ, मतलब जौन पूछ रहे कि देखा तो पता है कि नहीं, झूठे चिल्लाते हैं। अरे, हमें बताए दे यार, मतलब दाढ़ी वगैरह हम दोनों जने बनवा ली कि रहे थी। वैसे हमार कैमरा मैन है दोस्त, और आज कैमरा हमें पकड़ाए दीने। भाई, वो मेरा दोस्त है, ठीक है भाई। वो ये देख रहा, गाड़ी उड़ी इतना तेज जाता है, बस हमरे चाचा ना भेटाए जाए ना, फोनो वोनो आदमी फोने के नहत राम नाम होइ जाए, ठीक बा? राम नाम आप सब समझते हो बा। अरे यार, क्यों कुछ बोले, डढ़िया उड़िया हमसे बनवाई कि ना, कि ऐसे लागत है लाइव हमारा अब अच्छा लागत है कि ना, कि वीडियो बनाई कि लाइव I कि शॉर्ट वीडियो करी या फिर तीनों करी। और हाईवे वाईवे पे ऐसे चली ओली कि ना, आप सब हमें साइकिल लेके हाईवे पे चलत देखे चाहता है कि फोर व्हीलर से, कुछ बताए दे जावा करा यार, ठीक है। यार, ऐसे कुछ बोलत ना है केसो यार, दिल तोड़ देते हैं भाई। देख लो भाई, बंद कर दी का लाइव ये। आराम कर ले। ये पता नहीं कौन इस एक इंसान है ना, मतलब डेली आए हमें देखे और मैसेज ना करो, और हमें डर लागत है यार, हमरे चाचा उचा घरे ओरे वाले क्यों ना होए कहीं साला। यही वजह से एक महीने से गाड़ी ना चलावत है ब्लॉगिंग के चक्कर में यार। गाड़ी से जब चलत ही ना, मतलब एक हाथे गाड़ी से हमारा के फोन और साइकिल है, दोनों काम हो जाती। गाड़ी है, अगर तो वीडियो भाई सब रोज आवत जात रहे कहीं आसपास। पर अभी तक वीडियो, ओकर वो वीडियो डाले ही, जाके देख ले यूट्यूब पे, एक दिन में दो धाम की यात्रा। टाइटल के नाम है एक दिन में दो धाम की यात्रा। चलेंगे क्या है? भाई गाड़ी से। गाड़ी के लिए। भाई जीरो लोग देख रहे हैं, आठ लाइक। भाई नौ लाइक भरा, पता नहीं कौन है। तो भाई जे भी देखा था एक भी मैसेज कहि दे यार, यार के यहाँ देखा था, आप बहुत महान है यार। हमसे हाईवे बाटे, ठीक बा यार, देखा हाईवे पे गाड़ी वगैरह इतना ज़्यादा, लम्हुआ हियाँ से है 12 किलोमीटर, ठीक बा, लम्हुआ हियाँ से है 12 किलोमीटर, देख ले जा, पढ़ ले जा। और भाई अपने से चांदा मार्केट